और खर्चा लेबो? हाँ, खर्चा चाही। और तू यहीं मजा मारो, हम जाइत है, ठीक है? उल्टा गंगा बहाए लाग रे। हे। का हुआ रे? ई खेतवे देखबो कि एम्मा लाग दवाई वाई छिड़कबो? दवाई छिड़कबे? तब का, फुलवा देखा तो झरा जात है। कीड़ा उड़ा खाई लिहा कि नाहीं? नाहीं, अब तू हमें काम रहिबो। मने अरहे वाला का है, जब तू ही है तो का मारे न परी? तो का करबो? अब हम चली पाउडर मारी या दवाई मारी एम्मे? करे के परी तुहका, अगर रहे के हमरे खिया तो करे के परी, और नाहीं रहे के तो बोरिया बिस्तरा बांध लो, जाओ अपने घरे। ई कौन मेर बतुआत हौ? कौन मेर बतुआवा जात है? 5 किलो का मैला थान लाग धई दे ना, एका मार दे 2 बीघा में यहाँ। हम मार दी? तब के मारी रे? बतकही ना ज्यादा छाटा कर, ना एक झापड़ लगाई, निकल ऐसे से। हरामखोर। मुंह बनाए बत्तीसी गज चली आवत ही। पाउडर मार दियो। हे अम्मा। बोला पतोह, का बात है? कौनो बात नाहीं है। देखत हूँ धान रेड़ गया है कि नाहीं? हाँ, वो तो है ही है। तो कह रहे उनसे पाउडर लाइके डाल दियो, तो कहा थिन कि जाओ तू डालो। तब तुहिन डाल दियो, का भा? मने मर्द होई के अब आ है तो डाल दी, हर सलिया हमहीं तो करत रहे न। तो 4 दिन का खातिर आवा है परदेस से, का घूमे टहरे दो, तुहिन डाल दियो। मने हम डाल दी मेहरारू होई के, और वो मर्द होई के घूमे है। तो का भा, सब करत ही, करे के चाही घर के काम, आपन काम हो, अपने काम में कौन शर्म? तो तू ही जाओ डाल दियो। अब तू हमसे बात लड़ाइबा? बात लड़ाइबो तो बोल नाहीं पावत हूँ है। तो तू का करबो बैठ के दिना भर? मने हम खाली एक काम है और पूरा कमवा के करत है? कमवा तुहिन करत है, अब तोरा सबके होते हुए चले हम डाली। तो तू ना डालो, वरना कह दो डाल दिए, ठीक है? और हम डाले वाले अब की ना जाबे। और तू ना डालबा? ना डालब, कुल काम हम ही करी। हाँ, तब कही थे हम। हाँ, जौन हिस कहो। पूरा फूट के वरई गवा है, मलाई पाउडर मार दी। चलिए, रुका तो भैया, तनहा बैठाए ले चलते, चली पाउडर ले आई। कहाँ चलबो भौजाई? अरे वहीं बजरिया उजरिया चली पाउडर ले आई, धनवा फूट के वरई गए हैं, किरवा लाग गए, मार दी तनी सही होई जाए। अच्छा, तो भैया तो ना है, अकेले तो मार पइबो? हाँ, मार देबे, मने धनवा ठिकाए जाए, ना तो बेकार होई जाए लागती है ये। अरे, अब हमरे होते हुए तू पाउडर मरबो? हाँ भैया, मदद कर देते तो बहुत सही रहा। चलो ले आई और संझा सकार मार देबे, तू परेशान होबे ना करो तनको। ठीक है, चलो भैया, और का ले आई। बैठो। हो देखो, मने देवर के होते हुए भौजाई काम करे। वही तो भैया। ए, ई कहाँ चल दियो? ते कहाँ रही रे? हम गए रहन खेते, वहीं से आए। तो? वही खेतवा में से देखत रहन तुमका, का बतुआत रहे? का बतुआत रहन? तो कहाँ जात हो? भौजाई, बताई दिन ने। अरे बहिनी, हमरा घर कोई हइये ना है मर्दे में, यहाँ तो यही भैया से कहल ना कि चली पाउडरवा ले आई, धनवा खेतवा में मार दे, किरवा लाग है। आपन खेत बिलान जात है, तब तू पाउडर नाहीं मार पावत है, यहाँ वहाँ घूमत हो। अरे अब केउ नाहीं है तो काहे के मतलब थोड़े मदद करवाए दे तो कौन दिक्कत है रे? तोहरे किए है? हमरे केउ नाहीं है, हमार मेहरारू ही। तो तोहर मेहरारू करे। हाँ तो? और मर्द होई के तू घूमो, आए? ज्यादा परपंच ना बताओ, चली जाओ घरे। ए दीदी, तोहरे घरे और केउ नाहीं है, हमरे मर्द मिला है तुमका? ये बहिनी कोई नाहीं रहा, हल्ला का करत है? का करत रे? निकर, निकर घरे जा, चल हट। रस्ता में यहाँ हुआ लबर लबर आगा काटे खातिर बिलरियन खातिर चली आवत ही। कहाँ गए रहो भैया, गोड़ वोड़ धोवत हও? खेते के ना भौजाई। अच्छा। एक ठो बात पूछी तुमसे। पूछो। सही सही लेकिन बतायो। अरे पूछबा। बताओ ना है, कुछ झूठ बोलत है तुहूँ। अरे कुछ पूछबे ना कि तो हम झूठ का बोलित? ई कहत रहन। हाँ। कि तोर भैया मिलत उलथिन? तो मिलिए काहे ना, रोज मिलत है संझा सवेरे। तब? तो कौनो बातचीत तुमसे नहीं करतीन? कवन बातचीत करत? मने हमार कहे मतलब ई है, हाँ। ये कहूँ बतुआत उतुआत तो नहीं है? ओहो, मने तुका ऐसन देखात है कि हर बार बतुआई है? लेकिन एक बात हमरे समझ में ना आवत भैया। हाँ। कौनो काम कहो तो नहीं सुनत हैं, और अगर जो प्यार से हम बोलित है तो हम ऐसे ढौक ली हैं। ओहो, जानत नाहीं हो, ई सब कामे का प्रेशर हुआ है। मने प्रेशर हुआ तो मने हमेशा चिल्लावे करे। बतिया नाहीं समझू, जैसे बहरे रहत हैं जब, तो हुआँ के जौन काम रहत है, उ सब इतना पकाए देत है सेठवे ना, बिल्डरवे इतना कचवाए देत है कि वो मूड खराब रहत है। अब दुइ चार 10 दिन के लिए आए रहे तो मने परिवार से ठीक से ना बोले, हमेशा गुस्सा ही रहे। नाहीं, बोले के चाही तो उनके गलती है भाई, लेकिन कहे के मतलब हमरे ये है कि जौन सोच है तोहार, उ अइसन कौनो बात ना है। हाँ। हम कौन साथे रहत हो, कौन पता जानत वानत हो कुछ। उनके बारे में सब कुछ जानित है हम, लेकिन ऐसा कौनो बात ना है। वो तो बताओ भैया। ऐसा कौनो बात ना। बहुत हम विश्वास करी थे तोहरे ऊपर। ओहो भौजाई, तो हमसे मतलब विश्वास हमरे ऊपर करत ही, हम तोका कौनो चीज गलत बतायन? नाहीं बतायो तो नाहीं आज तक। तब बताओ, वो हमरे साथे रहत हैं, दिन भर उठत बैठत हैं, लेकिन ऐसन कौनो चीज आज तक हम देखे नाहीं भौजाई। हाँ। लेकिन कुछ ताड़ो भैया, क्योंकि बहुत मतलब एकदम हाथों हाथ ना आए हैं, समझ लियो। यह जानो कि काम एक प्रेशर है, कुछ बड़ा साइड लिहा है, ठीक है, जैसे वो खतम होइ जाए, जब रुपया पैसा होइ जाए, ऑटोमेटिक माने मुहाए लगे। हाँ, वो हमसे बतावत रहे। अब मने घरे है, अब हमसे कहत है, "जाओ खेते में पाउडर मार दियो।" वही टेंशन की वजह से, और ना जाए दियो खेते में यहाँ, ठीक है ना, ज्यादा काम का प्रेशर ऐसे पड़ा रहेगा, और लेबरन का बड़ी रुपयो बाकी है, खूब पाउडर वाउडर खाए वाए लिहिन, बस दिक्कत होइ जाई। हाँ। ठीक है, तो मने ऐसन कोनो बात ना है ना भैया? ऐसा कुछ ना है, तनिक भर ना है। हाँ, तनिको ना है। ठीक है, तो हम जाए थे, ये तुम्हें देखेन तो वहीं जात रहे रास्ता, तो हम कहन ला पूछ ली तुमसे। नहीं, नहीं, ठीक है, बेफिक्र रहो एकदम, हम वो पाउडर बोआवे गया ना। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है भैया, अपने मार लिप का करे। ठीक, ठीक, मार लियो, मार लियो भौजाई, नहीं, हमें टाइम मिली तो आइब कोनो टाइम मार वार दिया। ठीक है। अम्मा, कहाँ जाती हो? जात रहे, कोनो काम रहा। तू गाँव में यहाँ पलहरा लगावा करत हो, ये बताओ, हाँ। अपने पतोहिया के यहाँ कवन गुण ढंग सिखाए हो? हम कवन गुण ढंग सिखाए? अपने घर से सीख के आई, नैहरवा से के हम सिखाई? नैहरवा सीख के आई तो देख सुन के ना शादी ब्याह करे के चाही। जब देखेन सुनेन तब तो कहत कि गुण बहुत है इनके, गुण से भरे हैं। हाँ। अब हम का जाने ही आए के कुछ करबे ना करी। करे के तो करत ही, लेकिन कौन मेर के बात करे के चाही, कहाँ के बोले के चाही, ई नाहीं जान पावत। जबान तो चलावत ही। जबान चलावत ही, उन्हें समझाए लियो ना, नहीं काट के मारब कही हो, बस समझ में यहाँ आई जाई। ये सब तोहका लागे। हमें कुछ का बोला था, मुड़े पे चढ़ाए हो, तब ना अरे पटर पटर जबान चलाए रही हमसे। तो मार नहीं पाई रहा। ये सब तोहका लागे तो बढ़ाए तो हम का बोले? नहीं, तू नहीं मार पावत है। हम तोहरे वजह से ना कुछ नहीं बोली थे ना, नहीं तो उन्हें काट के मारी रोज। नहीं तो उन्हें काट के मारो, हमरे वजह ना लगाओ। तू कुछ ना बोलबो? हम कुछ ना बोलो, तू मारो। और रहना आई नैहरे से उनके तो तू सही लिहो। काहे हम साहब? अरे भाई, हम मारब तो अपने हिसाब से तू बतवाए लिहो, साहब मतलब ही। ठीक है, जब कमवे ना करे तो मार खाबे करे हैं, जबान चलावत है पटर पटर, हम का करी, हम तो कचाए गए हैं पतुआ में पाई के। कौनो मेर के ऐब लगाई दियो एकरे मइहाँ। हाँ। ऐब बहुत है एकरे मइहाँ, कम नाहीं है। अब कौन जरूरी रहे न टोके के यहाँ? टोके पिपीहरी के मेहरारू के हम लइ जा रहे हैं पाउडर लावे। अरे अब कहीं जब क्यों ना है उनके घरे तो सुन लिहन तनी भर। अब ये टोक दीन बीचे मइहाँ, कहती तू कहाँ जात हो? यह तो आदतिया खराब है एकर। उल्टा सीधा समझे लागत ही। ये समूह ना अच्छा लागत है। तू कहाँ जा रही हो? केकरे खिया? हम जात रहे खेत ओत देखे। खेत देखे जा रहे कि नरदाए खिया जाए के अब हुआँ बतवाबो बैठ के? का करे के नरदाए? हे। फिर टोक दे हरामखोर। कहाँ जात हो? यक पाजी तुमका हम बताए देने कि रस्ता चली तो टोका ना कर बीचे मइहाँ। पैसा दे दो, काम है थोड़ा सा। कस पैसा दे दी? कमाए के दियो है? अब हम कमाए के दी तब तू दियबो? पैसा ना है हमरे। तब कमाए का आए हो तू जब तोहरे पैसा नहीं है तो? तो कमाए का है ना, पूरा तुमका दे दी, अकाउंटवा खाली कर दी। कै रुपया दिहो जब से आयो? कै रुपया तू पायो जब से आयन? यक्को रुपया नहीं दिहो। यक्को रुपया नहीं दिहन? हाँ। अम्मा कहिया हम लाइक the थे, तो अम्मा से ना तू मांग मांग के खर्चा चलात हो, बतात हो, यक्को रुपया नहीं दिहन। अच्छा, तू दियत ना हो, अम्मा दे दियत ही, हैं? जा पूछ लो, कै रुपया दिही है। उ सब हम नहीं जानते परपंच, ठीक है? हम एक चवन्नी तुहका ना दे पाई, बस हमरे लगे पैसा नहीं है। तब ठीक है, अब खाना खाई लिहो तू। खाना खाई लिया? हाँ। खाना तहार माछी बनाए के दे है, तू के हो? ना बनाए के दिया, अभी हो जान लिहो। लतिया के मारब। मारो तब देखब। ठीक है, लातन मुक्का खूब चलाई, बस समझ में आई जाई। कतना टाइम होइ गए भाई, ना आए, देखात ना है, क्या आने कहाँ रह गए, यहाँ बुलाए लिए। आवत तो हैं। का हो करेजा? ठीक है, पहले बताओ। बढ़िया है। सुने हन कि तू जात हो। तब जाब ना, तब कहाँ से ना चार पैसा आई? ओहि दिना तुहें टोके ना, जियरा कहत रहा कि लतियाई मारी। अगर तुहें कोई कुछ बोलत है तो हमरे जियरा बहुत लागत है। समझी थे, लागी काहे ना भाई, प्यार मोहब्बत तो लगबे करी। तब? ये बताओ। बताओ। खर्चा उर्चा है? खर्चा उर्चा ना है, ऐसे चली काम दे जाओ, खर्चा तो जात हो देश परदेश तो। कितना चाही? मुँह से खोलो तो बस तुरंते हाजिर है। चाहे 10,000। 10,000? 10,000 के गड्डी हम लेबे के हन। ज्यादा मांग लेते तब तो नाहीं रहा। अरे तू ज्यादा मांग लेती तब्बो हाजिर रहा, खाता में लगा। चुप्पन रखो, नहीं तो देख ली तो दिक्कत हुई जाई। लुकवाई लिहन के। हाँ। देखी। और बताओ। ठीक है। तोहरे आदमी आ जाते हैं तो फोन करत ना ही तू टाइम से। आदमी से मार पीट खाई हम का? तो बच बचाए के फोन फक्कड़ करा करो भाई। देखो, टाइम पाई थे तब लगाई थे ना, हरदम नाय लगावत ठिकात है फोन वोन। हमरे उ चुरैलिया बहुत ज्यादा जान ले कि मूड खराब किहे, कहियो मार पता नहीं कहाँ से तू जाल बावन में फंस गए है, तनको करा तरा तब ही ना करे, चुड़ैल निहन लागत ही, जाओ झपाओ नहीं खाई। अम्मा कहिया लागे हमरे। तहार अम्मा बड़ी काबिल है। हैं? पता नहीं कहाँ देख सुन के शादी ब्याह कई दिहिन। अब हम फंसा हम थोड़े ना तुमसे शादी कइ लिए। तब? अतना जानत है। अरे, का बताई तुमका, नींद नहीं आवत है तुमसे नहीं बतवाई थे तो। हाँ। अब जाई थे नहीं केउ देख लिए। ठीक है, जाओ जल्दी जाओ, नहीं तो कोई सही देखी ना, तहार दुल्हनी देख ली है तो बड़ी बवाल होइ जाई। वही तो डर लागत है, वो ताड़ा करत ही आजकल हो। हाँ ठीक है, तब जाओ। फोने पे यहाँ बात की हो, हैं? ठीक है। ए, ओ, कहाँ? तू कहाँ गए रहे हो? कहाँ गए ना? हाँ, तू जहाँ जात हो कुल जानित बाटे, ठीक है? फिर ते जीरा लिए लागी हमसे, आए? जीरा नाहीं लेत है, अब तोहार जौन होई, उ भगवाने जनी है। का होई रे, का होई? कहाँ गए रहे हो तू, बताओ पहले। घूमे गए ना। घूमे गए रहे हो? तू दिनों रात घूमत हो? तू जानत हो कि कुछ हम जानी ना, सब जानित है तोहार कलाकारी, ठीक है? तू जानत है? का जानित है? का जानित है? हाँ, बताओ। जाइत है थाना पे। थाना का? हाँ, थाना पे जाइत है। का करे जात है? जौन तू पेपेरिंग मेहरारू राखे हो ना, उ सब हम जानित है। इतना दिन से गौवा बरे में भात यस चुरत बाटे, ठीक है? और सुनो, एक बात बताई दी। हाँ, बताओ। जाइत है और हमें चाहिए तलाक। तलाक चाहिए? हाँ। अरे चलो, चलो, तुका तलाक मिल गई, चलो। और 10,000 रुपया महीना चाही तुमसे। हरामखोर, जब तलाक ले लेबे तब महीना कैसे रे? हाँ? और तलाक तो हमरे मुँह से निकल गया, तलाक ना लेबे। हमें 10,000 रुपया महीना चाहिए, और जाइत अपने नैहरे बैठब, तोरे घरहूँ ना रहब। और खर्चा लेबो? हाँ, खर्चा चाही। और तू यही मजा मारो, हम जाइत है, ठीक है? उल्टा गंगा बहाए लाग रे। उल्टा गंगा नाही, चाही तो चाही बस। एक चवन्नी ना दियब। ना दियबो? तोरे इतना हिम्मत है कि ना दियबो? ना दियबो तो कसम भगवान की थाने जाब, रिपोर्ट लिखाइब का जाने रहो। और घरा भरे नचाए ढारब। जानन ना मेहरारून का पावर।